ये भौजी। मीठ रहा दही वाला? ना मजा आया, एकदम मजा ना आया। तन तन ना मीठ भौजी। दूसर देई? हाँ भौजी, दूसर दा, अबकी जरूर टेस्ट करके बताए जब मीठ हो ना। हाँ, हाँ। नदीगाड़ू नहीं ते, एक चाप लिहा, दुइ ठे चाप लिहा, चापे बदे मीठ बा, और पैसा देवे के बारी आई है, तो भौजी मीठा ही ना है। काहे मारा था तू? मारब ना, तरबूज खाई है। ओहो, बाबा जो। सरवा एकदम दिमाग खराब होइ गयो। अब का बताई हम, इतनी बढ़िया हम, इतना बढ़िया सरवा हमार, बताओ तरबूज, लेकिन कौनो काम का नाई, जब बेचाते नाई बा तो का करी बतावा। ए तरबूज लइला ताजा ताजा सस्ते में। अरे भगवान, का करी, हमार कहिया बेचाए तरबुजवा, इतने घामे में कैसो कैसो लइके निकली। ते दुपहली में पाँव दले हो थैया पाँव दले है, आते मुद तो उठा। एक ग्राहक रुका हुए लागत अभी ले। ए रस्ते का माल सस्ते में एकदम ताजा ताजा तरबूज, एकदम रसीला तरबूज हउवे। लइ ले यार, देखत का हुआ, खड़ा का हुआ, आवता ना। एकदम ताजा ताजा तरबूज हो। एकदम रसदार, एकदम मलाईदार हो, जल्दी आओ, जल्दी। अले भौजी, ता बेचत हऊ? ता बेचत हऊ? मतलब ता लेहे हऊ? तरबूज लेहे है, तरबूज। ओली लाम, ली लाम, तरबूज लेहे हऊ। हाँ। बड़ा मीठ होए तब तने। मीठा ही ना, इतना रसदार हो, अगर खाए लेबे ना तो एकदम पानी पानी हो जाबे। अरे हम गर्मी में पानी पानी होए चाहत है और एकदम एथी कि नाई होए चाहत है। तू आपन तरबूज दिखाई दे और हम एक नंबर आनंद आ जाए ना तो एक नंबर पैसा दे, पैसा दिखावा। ई ना, एकर मतलब पहले तुम्हें चिखाई तब तू लेबा। ला, पहले थमाल तेज तई जात है, ओतले बाद लई जात है। हाँ, वैसे सही कहा था, लेकिन एके जान ला, हाँ। हमार सामान केहू टेस्ट ना करे के पड़तई। हमार सामान इतना बेस्ट रहत ना कि बिना टेस्ट करे सब लेके जात है ना। तब तो हम बिना टेस्ट तले हम लेब ना, हम दात है अच्छा, अच्छा, बेटा। रुका, रुका, हम देत है ना, हम तो ई कहे ना कि ना देबे तुम्हें। अरे तब तो तिथावा, अरे लाम ली लाम, इतना बढ़िया द तिथावा। हला। तिथावा। हाँ। अरे भौजी। लेकिन एके जान ला, हाँ। टेस्ट कई लेबा, त लेवे के पड़े। हाँ, लेकिन एक बात बताई भौजी, एकदम तलबुदवा कि नाई, तू लाल लाल एकदम एक नंबर लागत हो। अच्छा, टेस्ट करा, देखी कैसन बा। अरे, ई मीठ ना, हम तो का? तन तो ना मीठ है, भली तदम ते तल दे दा। अरे, तू कुल खाए तो हम कैसे टेस्ट कर ले? अबे, वही गाँव में हम बेच के आए हैं, सब खाए न, कहा थे इतना मीठ बाटे या, और तू कहा था मीठा ही नहीं बाटे। अच्छा, ये ततला और दूध तन दे, ते तली तनी ते, ई तन, एकदम तन तो मीठ ना ला, भौजी, तो हाल तक हम एकदम मीठ ना ला। कैसे हो सकत हो? हर देखी आए तो एकदम मीठ रहा, और यहाँ मीठा ना हो और ऊपर से खाऊ जात है। अले भौजी, तहे बेत, मतलब, थलाब हो जाए ना, उ थोल, थोल, उ तिथावा दूथल हम तुरंत पैसा देब, तुरंत, तुरंत। लेकिन पैसा दे दिहा। हाँ, हाँ, तिथावा, तिथावा, ई तंतव नाम ही था भौजी। हला। ये पानी के जाने मीठ हो गई, पैसा मिल जाए। ये भौजी। मीठ रहा ना ई वाला? ना मजा आया, एकदम मजा ना आया। तन तो ना मीठ भौजी। तनको ना मीठा? एकदम तनको ना मीठा। रचिको ना मीठा? एकदम भौजी, एक कप तीन थलवा, दू थल दा दे दी, जाने मीठ हुई। दूसर दे? हाँ, दू थल दा। रचिको ना मीठा ना? एकदम तनको तोहार। काहे ढलत हो? वैसे ही रहे, कहा थी एकदम मीठ ना आई हो। एकदम तोहार त पहले वाला ना रहा, दूसरा वाला ना हो। हाँ, लेकिन एक बात है भौजी, तोहार ताली पे हे ही तोहार बेलौदवा एकदम हिलमनवा के बिया और तोहार थलिया एकदम तरबूज ला देता। लेकिन ई थलवा मीठ ना है, तनको। रचकौ ना हो ना? ना भौजी। दूसर दे? हाँ भौजी, दूसर दा, अबकी जरूर चेक करके बताए जब मीठ हो ना। हाँ, हाँ। नदीगाड़ू नहीं ते, एक चाप लिहा, दुइ ठे चाप लिहा, चापे बदे मीठ बा, और पैसा देवे के बारी आई है, तो भौजी मीठा ही ना है। ताहे माला तो तू मारब ना, तरबूज खाई है, खाई, खाई लिया, मीठ नाई बाटे, ये चापे चला जाते हैं। ओकर यहाँ तक कि जौन उजरका उजरका बा, उहो ना छोड़त है यार। ए देता, तोहार तरबूज ना मीठा तो हम लेब ना, दाए हम लेब ना, तब दा। नदीगाड़ा रहते। फालतू माले था। लखा जिन, चला जाए नदीगाड़ू, नहीं तो तसलवे, तसलवे मारत तो है हम। नदीगाड़ू खाए बदे मीठ बाटे, पैसा देवे के बारी है तो मीठे नाई बाटे। नदीगाड़ू नहीं तो आइन पूरा दिमाग खराब कर दे। दुई मिला के बेचे है तो पैसवे ना देहन है, काहे ना कि पैसा नाई बाटे, बाद में ले लू। और ये आइन गपर गपर खाए के चला गए, कहतन मीठा ही ना बाटे है। दिमाग खराब, सुबेरे सुबेरे के जतरा हमार बेकार कर देन सरवा। अब हम कहाँ जाई, कहाँ ना जाई? चली देखी, हेरे कतो अगर बेचाई जाई तो बेच के चली हमहूँ घरे अपने। ई बताओ, गजोधर सर कैसे कहे से रे, ओकर मेहरारू के लड़का तय हुआ है? हाँ? ओ हर मूड़ी करत हैं, पागल सारे नहीं ते। तरबूज लैला, ताजा ताजा तरबूज। ए बाबू, हऊ देखा का बेचा था? ऊ त हमहू देखत हई, का बेचा था? तरबूज लैला। तरबूज। ए, तनी अरे आवा, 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 अरे आवा। का बाबा? आए, अरे आवा तनी। आवत ही। आवा, आवा। देखी का बेचत हवे, ले ले। दबाव ताई। पागल सारे नहीं ते, इतनी नन्ही भरे खान। गोड़ा दबावत रहवा। मारा मामा चिल्लावत है। हमहू खावे तोसे ज्यादा ही। अरे, का हो, का बेचत हो? का बुढ़ऊ? काला खाता रे? आय? हिरमाना मेहरारू दे, हिरमाना यहाँ कि यहाँ हिरमाना? आय? करे? यहाँ लखत हन। ए बुढ़ऊ, अरे तू जानबू ना, तोहे ये बात बताई, एक गजोधर हमरे गाँव का, ओकर मेहरारू के लाछन लगाए हुए कि एकर लड़का हो। बताओ, इतनी उम्र में ही लड़का पैदा करे लाए हो? आय? अब भाई तू खुद पैदा भा है, सार गजोधर सब जगह हल्ला करा तक तोहार पोता जौन ह बहुत बड़ा छिनरा हउवे, हमरे मेहरारू प्रेग्नेंट कइ दिहे। ए बुढ़ऊ, तोहरे लाज नाय लागता? हम यहाँ तरबूज बेचे आई है कि तोहर घरेलू बात सुने आई है? अच्छा, जैसे बता दे, का बेचत ह तरबूज? हाँ, तरबूज। तई देखावा, देखावा। ई ना, पहले दिखाई नहीं, बताओ, खरीदे खाओ कि ना खरीदे खाओ? अरे, खरीदब, काहे ना खरीदब? ए, जो तई पर्स में हो गई, पैसा लेके आते, जो चोराए जिन एक रुपया, चाची से अपने मांग ले, जो। 200 चोराए ले। लतियाए जब चाची से मांगे अपने, मांग के ले का 20 रुपये, का भाव देत हऊ? 40 रुपये किलो। हाँ? 40 रुपये? The, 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 the एक आध किलो, द तनका चिखावा तनका। कहीं बुढ़ऊ ही कहीं नहीं इतना हम का? का ना हम? कुछ ना है, पहली बात ई हो ना कि हम चिखावे वाला काम ना करीत। हाँ। हाँ, डायरेक्ट लेवे के होय तो ले ले। अरे चिखावा तू, जे हमरे के यहाँ आवत हम ओकर कुल चीज ले लेत है। तू का बात करत हो? का? मतलब कुल चीज, मतलब कुल, जितना बेचे आवत है लगभग आधा खरीद लेत है। हाँ? 20 रुपये देस रे। हाँ। सारे नहीं थे। लेकिन एक बात है, तोहार बड़ा एकदम तरोताजा, एकदम एक नंबर इत लागत ना। ए अरे बाबू, बुढ़ऊ, ओके हाँ? रखा तू काहे मेहररुआ के देख के हंसे लगा? तोहरी नहीं हम है का रे? आय? हम तोहरी नहीं छिनरा लौकत है का? काहे तो देख के हंसत है? चुप रहे, कहत है, जबान लड़ावत है। मैं थोड़े दे भाई, वो हमार इतना खाई खाई चला गया रहा, पता चला घाटा का तू बरबरात हऊ, खियाऊ तू? कुछ नहीं बाबा, हला ला खाई के देखा, आय? पहले मीठ बा कि ना हो। ले चेक कर, तई चेक कर। तनका सा और चेक करा दे तू बस, थोड़ कई। ओहू पैसा दे देबो। पैसा दे देबा? हाँ, हाँ, चेक कराओ। तब त हम एकदम तनका मीठ कम लागत रहा, तबही शंका होत रहा। आ? ए, तो टेस्ट करावा तनी अम्मा के जाने होए मीठ। पानी मती ना आवत है। ना, मीठ ना है, अरे। ना। एक काम करा, हाँ, ला, ला, ला। एके चीखा, देखा, ई कैसन है? अपने हथवा चिखाई दे तू तनी, के ज्यादा मीठ हो। चिखाई दे, तुरंते हम ले लेब। को बब्बा तू, ए बाबू। ए बाबू। कैसन तोर करे तो खाता उन बेचाल हिन ना? जो 20 रुपया लेकर, तबे तक खरीदवा, जो 20 रुपया लेकर चाची मांग के जो। अब हे हम जुठल का का कर भला पकड़ा खाए ना बा। खिया दे तू हर ले ले भाई, आखिर सब जगह घुमाइबू, घूमबू, एक अच्छा कुल हम ही दे देहू। अच्छा। जानू, हाँ, अपने हथवा से खिया दे। बाकी कुल हमारे 1000 रुपया के जाए। 1000 के सोना बेचत हऊ, तरबूज बेचत हऊ? अरे, तो इतना तरबूजवा बाटे है का, रच के तू थोड़ा ना। जोख के दे दू आपन ना, कितना किलो हो, किलो के हिसाब से ले लू, 40 रुपये किलो। अच्छा, चला, 500 रुपये दे दिया। हाँ, खिया। अरे बुढ़ाऊ, तो तोहरे हाथ गोड़ भगवान ना देहेन, ला खा। अरे, तोरे हथवा से मीठ लागत। खाई ला पैसा। बुढ़वा के नियत सही ना लागत बाटे। का कहा तू? कपड़वा के बैठ जा हमरे आके। बहुत मीठ लागत हो। अरे तू ही रहबा बुढ़ऊ नहीं ते। बहुत मीठ लागत हो। आय? मतलब ई तोहार तरबूजवा बड़ा मीठ लागत। अच्छा खाए ला, खाए के हला ला, ई जितना बाटे है ना, ओकरे संगे संगे तोहे हम कपड़ा तसला चक्कू कुल दे देबे, 600 रुपये दे दे, हम जाई। हाँ? हाँ। ए, 600 लइका है रे, पतलुआ। कहाँ बाहन, जल्दी बुलाइबा। आवत ह, का हौ ना, हमरे घरे के मलकिन हमार पतोहिया है, उहै देत है ना, जब दे जितना उतना ने खरीदब। लेकिन ना, एक बात बताई, का? एकदम ही तरबूजवा के ना, तू लाल लाल एक नंबर लागत हो। बुढ़ाई दहिया बतावा, इनकर जवानी उबाल मारत, ये बिटिया समान लागी थी, यहाँ हमें देखा थे तरबूजे के हम लागत। ई कहत रहे ना, रोज तू आवा करा बेचे, तोहार हम ले, रोज लेबै। का लेबा? मतलब तरबुजवा। अच्छा। हाँ, रोज ले लेवा करब, चाहे जौने टाइम आवा करा, चाहे शाम सुबेरे जब अइबू तब ले लेब हम। सही में? हाँ। अब ठीक बाटे। हाँ, हाँ, बुढ़ऊ सही कहा था। वैसे भी अबे आज हम गई रहे हुए गौवा में ना, जौन खरीदे हाँ, बोला, बोला, बोला। मतलब कि जौन हुआँ खरीदे रहे ना, हाँ। पैसा ना देहन है। काहे न कि काल लाइल हूँ पैसा, तो हम कहे, "चला ठीक बाटे।" केतना अच्छा लेके तू निकली रहो बेचे? इतना गांजे रहे, मजे में लगभग तब कई किलो रहा होए? होए, 10 किलो होए। 10 किलो का बात कर, 15 किलो तू रोज लेके आवा करा, चाहे साँझ, चाहे सबेरे हम ले लेवा करा। सही में? हाँ। तब तक बुढ़ऊ तू बहुत नीक है, लागत तोहरे पैसा ज्यादा है का? नीक है ना? लइका मतलब दिल से बहुत अच्छा है यार। अच्छा। ऐसे तो बुढ़ाई गवा है यार, इतना जी नहीं था करा बुढ़ाई। नहीं, वैसे जिम उम में जाई थे, सुबेरे टाइम रोज जिम में जाई थे, जाने? का? जिम में रोज सुबेरे जाई थे। तू आवा करा, 10 दिन तू ऐसे आइबू, खियाबू न, देखबू हमार शरीरिया एकदम ना सलमान खान फेल हो जाई। सही तोहे बतावत है, तू ऐसे आवा करा रोज। कहाँ गए रे पतलुआ? ई सब आवतै ना हवे। लेकिन कौनो बात बोलावे नहीं। जल्दी हम जाई अपने घरे, धूप देखत है इतना तेज लागत है। एक काम कर तू ना, पैसा ना देत है चाची। कहूँ जल्दी, जरूरी रहा जल्दी आवे के, ना देता? नहीं। तो एक काम करा, आधा किलो आज दे दे, 20 रुपया हला, फिर आउ बिहान ले ले। बुढ़ऊ, हम ना बटकरा उटकरा ना लाइक चली है, जन तोहे तौल के दे देबई है, हम काट के एक हिसाब से ये वाला एक ठे दे दा। हाँ, रखा ओके, जल्दी रखा। रख, रख, ठीक है। इतनी माहौल बना रहा, काहे ना देस रे? हम का जानी? अब ओके, एक काम करा बुढ़ऊ, हाँ। काल ले ली, हम जाते ही आज। हाँ। हाँ, आज जाते ही हम अपने घरे, काल ले ली। ए, खियाई दे थोड़ा सा खाली। अब है इतना खियाए, कम खियाए हो, ओकर तो पैसा इतना तो हमरे उही भरे के होई जाए। अरे, चला अच्छा यार, सुना, काल आऊ ना। हाँ, ठीक बा। काल आऊ तो हाँ ले हम लोग अब जाते बकरी चरावे ही, बैठ के खटिया खिला। गजोधरा के मौगी के लगे जिन जाए सारे, नहीं तू आवा यार। आज अगर सारे शिकायत करे सुना, तोर दांत तोड़ी नाई हम सरऊ।